दारू का करता है, ये पुन्नुआ के दवाई ले हुए पता नहीं का करता है। अब तो जल्दी। के बोलावा करके चलाता हुआ? चला पुन्नू के दवाई ले हुए। हाँ, बाटे। बुखार भा ओकरे। अरे, का बोल बहुत है। खड़ा बाटी, चला नदी घर, दवाई ले आई, तू यहाँ बैठा है। अरे, चला, चला। तो आपसे विनम्र निवेदन है कि अगर हमारी वीडियो, चैनल का नाम है दीपक जौनपुरिया 62, कृपया सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। धन्यवाद।